सखी हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबे ना। सखी हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबे ना। अब हम नैहर जइबे ना, अब हम नैहर जइबे ना। सखी हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबे ना। सखी हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबे ना। बूढ़ा हमसे घास कटावे और चौवा भैंसी के धोआवे, और चौवा भैंसिन के नहुआवे। रोई सुसुक सुसुक कमरे में, अब हम नैहर जइबे ना। रोई सुसुक सुसुक कमरे में, अब हम नैहर जइबे ना। हाँ, अब हम नैहर जइबे ना। जिज्जी के ब्यूटी झर गे ससुर में, अब हम नैहर जइबे ना। सखी हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबे ना। सखी हो आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबे ना। भैया बाबू लोग, यह सोचत होबो ना कि जिज्जी इतना तेजी से काहे तैयार हुआ थी, तो आप लोग का बताई दी थी। हम ना आज निकरी था पतली गली से नैहरे, ई से इतना तैयारी हुआ था। हम जाई था पंचमी करे, पंचमी। ये मुखड़ा चांद का टुकड़ा। नैहरे? ये मुखड़ा चांद का टुकड़ा। हो मुखड़ा चांद का टुकड़ा, मेरे नैन शराब के प्याले, हमरे पे मर मर जाए दिल वाले। अरे देखत है रे दखिनाही, तब तो हमरे समझ में नहीं आवत है कि इतना जोरों शोरों से काहे मोटको भैंसिया तैयार हुआ थी। ये नैहरे निकरत थी चुप्पे से नैहरे, हमरन के आँखी में धूर झोंक के। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी तोहरे आँखी में धूर झोंकी? हमरे तो नाई झोंकी। का झोंकी धुरिया? तू नाई झोंक पायू? तू झोंक देख रहा। जा भतार काटो घुघुटारो। मना त इया काटा इया घुघुटवा ना लपियट के तोहरे मुड़िया में धता धत धता धत तीन चार थोपड़ी धई दी। थपाका। हैं, धूर झोंके मतलब ई नाई सही साका के धूर झोंके दी। मने हमन का चुप्पे जात ही नैहरे, चुप्पे रे भतार काटी। अच्छा ललका जिज्जी समझ गई। अच्छा देखा थी बहिनी, हमार मेकअपवा निक भवा बा ना? हम निक लागित है ना? ना जानती हो, हमार गोइया उइया कुल आवत वही पंचमी कराए, त ई ना केहू कह पावे कि हे गरीबे घरे दुखिया घरे परी गई, ना कुछ पहिरे ओढ़े पावत ही। ई से बहिनी झुलनी उलनी कुल पहिर लिए हन, बेदिया उदिया लगाए लिए हन कि पता चला कि हाँ बड़ आदमी घरे जिजियवा पड़ी, बड़ आदमी घरे। देखा हरियर हरियर चूड़िया पहिरे हन, फोकस करे हमरे चूड़िया पे। और नीक लाग होई त कमेंट करके जरूर बताओ। तोहरे लोग देख लिया लेकिन कमेंट नहीं कर ले, फिर नहीं कर। ए बहिनी, बिना बतकही किए ना, ला जल्दी से निकल ली। बुढ़िया गई खेते, ओकरे आस पहले लाओ टरक ली, न टरके नाई दी। भतार काटी अड़ंगा डाल दी अगर आई गई तो। नाई जनती बहिनी, यक्के तरे 6 महीना से रह गया, एकदम जियरा उरा ऊबि गा है। महुआ के दिन में महुआ बिनवाइस, उर्द के दिन में उर्द खटुआइस, ओकरे बाद में धान बैठावे के समय में इतना बिगहा धान बैठानी कि कमरिया मरिया कुल टूटी गए। अब अहियो नाव नाई लेती कि अच्छा चली जाओ नैहरे, ला चुप्पे से चली जाए, नहीं आई जाई तो जाए वाई नाई दी हमें, ठीक है? अब चले दियाओ। ला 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 ला। अरे हे जीजी! आ गई ललकी दखिनहिया दोनों चूतिया भतार काटिन। अब ये नहुन के टरका पढ़ाओ परी कैसो ना कैसो। अरे जीजी, ई कहाँ जाती हो इतना साजी धाजी काय? हाँ जीजी, ई बूढ़ा का बिना तो कुछ बताए, इतना सज धज के तंबोला अम्बोला लइका पतली गली से निकरत हू। कहाँ जाती हो हमार बड़की जीजी, बताई दिया तो। नैहरे जाई थे रे ललकी दखिनाही। नैहरे? तब हे दखिनहिया ते काहे खड़ी है, हम काहे खड़ी हैं? चल, चल जल्दी जल्दी हमरो सब पैकिंग वैकिंग कर लिया जा, हमरो सब अपने अपने नैहरे निकल लिया जा। देख बड़की जीजी जात बाटी, तो हमरो सब चल चल अपने अपने नैहरे। ये तो ललकी जुल्फैया भतरा काटी, बोले नवे हमार पूरा कैंसिल कई देत बाटी, अपने दोनों मिल तैयार होई काय। अरे बहिनी, काहे मजाक करत बाटिउ? अब हम तैयार हन, हम जाइत है, हम जाने आधा रास्ता में खड़ी बाटे न, तोहर सब कहती हमरे सब तैयार होइके। ऐसा ना करा बहिनी, ना यक्का जनी के बूढ़ा घर में घुसे ना दिहैं, ई जान लियो। एक एक जनी टरकाओ, पहले हम जाइत है, हम लौट आए 2-4 रोज में, अगर मने तुहू चली जायु, या दखिनैया तहू चली जाए, फिर ललकी चली जाए, ऐसे एक एक जनी एक एक पारी से जाओ, ने बुढ़िया भतार काटी घुसे ना दी घरा में, त रही हुई नैहरे में जिंदगी भर, जानियो। सही कहा थी जीजी। ठीक बाटे, अब बुढ़िया आई जाई, हमें जाए दियो, ठीक है? अब पलझाए लिहू बुढ़िया का हमरे जाए के बाद, काहे कि तोहरो सब जाबो तो हम पलझाए, ठीक है? अब चलाई दियो। ठीक है हमारे जीजी। जाते हयो तो जिज्जी जल्दी आना, अरे जाते हयो तो जिज्जी जल्दी आना, हमरो सबके जल्दी नैहर भेजवाना, वादा कइके जिज्जी भूल न जाना, जल्दी आके हमरन के भेजवाना, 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 भेजवाना मेरी जिज्जी, जाते हयो तो जल्दी नैहर से आना, हमरन के जल्दी नैहर भेजवाना। कहाँ भेजे भेजावे के बात हुआ था, तनी हमहू के सुनाओ तो, हमहू तो जानी। अरे मोरी बहिनी, का जानी कहाँ से बुढ़िया फाटी पड़ी। अब का होई दादा? काहे बोलत नाही मोटका? रुक जाओ, रुक जाओ, आई था समनवा तब बोलबू, रुक जाओ, आई था। रे बाप, रे बाप, अब का करी, का करी दादा रे दादा? कैसे बताई बुढ़िया का कि हम नैहरे जाई थे? अब का होई? हमार बोली बकरी तो कुल बंद होई गए रे बपई। गठरी वठरी लइका सज बज के कहाँ निकरियो? कौने जगह कत्ती इतना सज धज के तैयार होई के जात हो? हाँ? नौता उता करे जात बाटियो कि मेला वाला देखे जात हो? बताओ मोटको भैंसियो, कहाँ जात बाटियो बिना पूछे पछाड़े? कह दी था, कह दी था, कह दी था बूढ़ा से कि जाए था नैहरे। का करिए? तनी में दू गरिया दी है का? कह दी था, हाँ। बोलबो कि सांप सूंघ के मुँह अब नाई निकरी बोली बकरी। वैसा तो चौबीसों घंटा बड़बड़, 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 यहाँ पंचायत, वहाँ पंचायत, ललकी दखिनाही सब पंचायत दिनों रात छटत रही। अब मुँह बंद नाई होई। हम पूछ लेन कि कहाँ जात हो, तब मुँह नाई खुलत बाटे तोहार। अरे बूढ़ा, जाए थे नैहरे। नैहरे? हाँ बूढ़ा, वैसे भी पंचमिया के जाए के रहा नैहरे, तो सोचन कि काहे ना आजे चली जाई, वैसे जात रहे नैहरे। ठीक बा मोटको भैंसियो, नैहरे जाए के ना तो पहुँचाई दी हम तुम्हें नैहरे, भलाई के बनवारी बेटवा का। पूरा अम्मा, हाँ तब का, मोटका, बिना पूछे पछारे निकरी हूँ, तो काहे ना तुम्हें नैहरवा पहुँचाई दिया, भलाई के बनवारी बेटवा का। अब पर दो चार सोटा जब लगाई ना, तो पहुँच जाबो तू नैहरे, रुक जाओ। कि तो कल्ले से लौटी चला। हाँ, देखो, बिना पूछे पछारे जाती बाटी नैहरे। नैहरे जाती हूँ, पता रखा।